लइको आवे जाए खातिर कहू ते पूछे के जरूरत थोड़ी है। जब मन होए झोला उठावे चल दे। ए नहीं तो का सास, अरे ऐ सास बनी ही रहती है। भ्याजे तो ठीक, ना भ्याजे तो कोने में बैठी रहे। ऐस सास नंदन का डेराए लागे ना, तब तो हुई चला। ए नहीं तो। काहे री, कौनी मेर बताए में लाग हिया? अब का कहत हिया कि जब झोला उठावे चल दे? बियाहे के बाद ना ससुररही में अपनी रहा चाही, या नहीं कि बात बात में बस मइके में ठाड़ हुई जाए, बात बात में ठाड़ हुई जाए। अरे अम्मा सुना तो। का अम्मा सुने? चुप ही बनी रहे सु, मइके वइके के बात न कह दीन है। अम्मा फोन कल्ली बिट्टी कह रहे, वही आवे चाहती रहे, एके मारे कहती रहे। सुन लीन हो अम्मा का कहती ही, अब चुप्पे हुई बनी रहो। चला धरा फोन। अम्मा, ए अम्मा, अम्मा।